हाँ, हाँ मौसी, रुका देत ही अम्मा के। ला अम्मा, मौसी के फोन ह। हेलो। हेलो दीदी, पा लागी। खुश रहा, का हाल चाल बा बतावा? अरे तू का हाल चाल पूछबू, अब त तहार चारों उंगरी घीये में बाटई। कैसन घीये में बा चारों उंगरी? घीये में बोर के सुबेरे रोटी में लगाई के चाटत हऊ, दुइ दुइ पतोहू आए हन, गोड़ दबवावत हऊ। हाँ, हमार पतोह तो सेवा खूब करत है। इनाय कहत हऊ मौसिये के बोलाए के तनी सेवा पानी करवाए देई। आवा तुहू सेवा करवाए ला, तू का तरसत हऊ? अरे आवे के तू का पूछबू, हम त खुदे निकली है डगरी में हई। अरे बाप रे, वो आवत है। तहार बहनोइये आवत हन जानू। हाँ, हाँ, आवा लिया। पतोहियन बताए दू तनी मिर्गी आवत हन करे। अच्छा। रची हिलत रहत हैं, नहीं त पता लाग उन्हन डेराए जाए उन्हें देख के। काव खाबे बहनिया, बताओ, बनवाए। अरे काव खा हम। अरे दीदी, तब बनौते ही है ते काम करे, आलू वाली पूड़ी, दाल भरी कचौड़ी, खीर और मटर पनीर, गोभी के सब्जी, नेनुआ के सब्जी, भिंडी के, कलौजी। कई दिन खाई ना वो का पेटवा और हाउ जौन पतोहियन मौगी खाथिन सबेरे सबेरे मौगी, और फिर पकौड़ी, चाय, मजा आई जाए, ठंडा मंगाई दे रच के। अच्छा, ठीक बा, चला रखा, आवा। कहाँ पहुँचू? डगरिये में है, समाधगंज पैदल पैदल आवत है। बहनिया, गाड़ी होई त भेज देते न लिवाई ले। ए, के बा नाई घरे, खाली दुइ ठो पतोह हइन, हम है, के बा? चल तब काखत काखत आवत ही। गाजे हइन गचर गचर गचर। पनीर के भाजी बनैने आवा, पूड़ी बनैने आवा, खीर बनैने आवा। ठीक बा अम्मा। बहुत वैसन हइन, हमरे से न्याय न्याय जानबू सीधी हइन बिटिया वो, जानू। हाँ, उसे छोटकी कह दू, कायदे से रहे, फैशन मार के जिन चले, नहीं तो एक बार चानी में बचे उचे न जान ले जाऊ। ठीक बा अम्मा। उनके सामने बड़े कायदे से रहू। हम नाई है कि सर पे चढ़ाए है, चाहे जैसे मन तैसे रहा, उनके सामने इज्जत बचाऊ हमार बस। ठीक बा अम्मा। जा ऊ सहेज द। ठीक। और जब बढ़िया बढ़िया बने के धरू, कुछ नून तेज न रहे, नहीं तो फेंक देही तोरे ऊपर ही। नाही अम्मा, मौसी आवत हिन ने, खूब निक के खाना बढ़िया से बनाई के खियाऊ पियाऊ, 10 दिन रही, इज्जत करू। ठीक बा। जा कायदे से। ठीक। सर पे पल्लू लेबे न करबू, वो देखिए खुदे जर जइहीं, जुड़ा जइहीं आए के वो। लागे मिजाज आज सही नहीं है, महेलू मठाई त दही नहीं है। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, आ, कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी। हाँ, अब मौसी आई है ना, त ऐसे गोले गोले डोलई है कमरिया तोहार। मौसी? हाँ, मौसी आवत हैं। तो हम का करी? अम्मा कहीं न जाए के उनके सहेज दिहा कि पल्लू उल्लू लइके रहिए सर पे। पल्लू तो हम ना लेब। ई कौन बात भइल ना लेबू? अरे यार, अपने बूढ़ा के सामने ना ले तो उनके सामने के तबियत ले? हाँ, तो ठीक बा ना। आ उ तो 10 दिन खातिर आवत हैं। आ अपन अम्मा तो हमेशा रहिए साथे ना। आपन अम्मा देखा कितना नगद हइन, कभो ना कि हमेशा के एकदम बिटिया जैसन मानत हइन, कभो ना कहिन मुड़े पल्ला ले बिदू। अब वो आ जाई 2-4 दिन भी चली उनके बिदू मुड़े पल्ला ले, हमार आदत ना है, हम ना लेब, तू ही लू। अच्छा, ई बताओ छोटकी, उ खाली 10 दिन खातिर आवत हिन ना? जाई जवन आवे, हमार आदत ना है, हम ना लेब बस। सब एक्के जैसन ना होला ना, 10 दिन ले लेबू त का तोहार घट जाई? अरे यार, लाइन न पाबू, हम चल लेबे, भाई गिर जाई, मोहने बरे बाहर आ जाई तब हम। कैसे बाहर आ जाइबू? पूरा रहले ना लेवे, काती खाली यहीं ले रहे। ना, हमार आदत ना है भाई, हमार कुल बार बिगड़ जाए, हमारे एक बरवाई चंडी हो जाए, झर जाए हमार कुल बरवाई। हाँ, अम्मा के नाक डुबाए दिया, अम्मा जितने मानत हिन ना, उनका नाक डुबाए दिया तू। हला बर्तन लेके चला, हम आप दोथा ना करबे। आवत हिन मौसी, खुदे समझइहैं। हाँ, ठीक बा, ले ले बघा जाई हो ना, बढ़िया है। 2-4 दिन में दो ही चली, उनका भी तो पल्लू ले हम। साड़ियो भीग गई सरवा के। अब दीदी। अरे बहनिया। खुश हो गई हूँ बहनिया, उरे आई के बड़ी खुश लागत हूँ। और का हाल चाल बा? सब ठीक बा, धान बढ़िया बा हो। ए, जब अइहीं तब पोकई लगही। का होई गयो ना, धीरे धीरे कैसन चलत है? बड़ा बहिन बिटिया आई है इन्हें, बिटिया है का तोहार? नाही, बिटिया ना आई बा हमार, बिटिया तो अपने घरे बा। तो बिटिया ना आई बा तो के यहीं टहरत रहा मूड़ खोल खोल के? का कही तुम? आ? कवन टहरत रहा यहीं मूड़ खोल खोल के? आए, कहाँ अरे, कई जैसे भी गड़िया खोल दे। कहाँ तू देख लो? खाली साया उठावे के देरी बा, उहे उठाए उठाए डोलाई। या देखा, या देखा ना, चैनिया इस जाता, या देखा। इन्हें सब समझाए रहे, हरके रहे, तब अपन आदत के रहा ई छक्कवन की नहीं है, का है ऐसे? वो हमार पतोहिया हमारी बड़की, अरे मोरी माई, बतावल। पतोह लियाई आई हऊ, नाचै वाली लियाई आई हऊ? अरे, उ बड़की है, मूड़ उड़ तोप के रहत है, छोटकी जाना तू नए जमाना का है। चला, कौनो बात ना दीदी, हम आई है सहूर सिखाउब इन्हन के। अच्छा बतावा, का जरूरत बा इतना मन बड़ करै के, आ? अरे, उन्हन के कही पानी वानी मंगावा। पियासा होइए का? अबे डगरे भर कौरतई आया, पोकतई आया ए दुलहिन, बड़की, पानी वानी लियाओ, तोर मौसी आइ गई हैं। सम्हारा मिर्गिया आपन ना। हे भगवान हो, इन्हन हमारी इज्जतिया न धोइ दें। अरे मौसी आइ गई। अरे वही तो है ही, घोड़ा किनारे टहरत रही। नमस्ते मौसा। खुश रह। तो का करें, घरे दुआरे में के बा? हम ही मतलब हमरे बड़की बहिनी गोड़ जिन धरो। अरे नमस्ते अम्मा। नाही, का करे, का करे धइ लेबू? जाती छोटकी से भेजवा दे। का इतना सुनाई देता हो का पक, पक, पक? आय मारा, ई तो भाई गई अभी मूड़ खोल के टहरत रही है। अरे तो घर के बा, हम ही उहे तो बाटी। बस दीदी, तोहइन तो मनई बढ़ाए हऊ। जब बूढ़ई खोल के उल्टा पल्ला मार के रही, त पतोह त गाँड़ खोल खोल नचबई करिहीं। देखत आहो बुढ़ऊ। जब हमही अइसन रही थे, त पतोह हमार कइसन रही, उ बतावा। तो और आइ के जीव बिगड़ा ले है। और तई मान हर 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 हर, अब चार दिन कैसे रही का मालूम। मौसी आवे के पानी पूछता। हला ले। नमस्ते मौसी। नमस्ते मौसा। अच्छा, जा उठ, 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 पहले उठ, पहले उठ, जे घरे में भाग यहाँ से। यहाँ आओ। बैठे के जरूरत ना है। बैठ त। ई कवन पतोह पाए हऊ तू? ई बात कहत है, जा घरे में, जा घरे में, सुनता ही नहीं है। का दीदी, मांगी में न सेनुर लगाए हईन, और चोचड़ी लाल कइले हईन, न चूड़ी पहिने हईन। बतावा ला, बतावा, अब देखा, हला ला। अरे, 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 सही चप्पल, चप्पल, चप्पल सुंघाओ। चप्पल सुंघाओ, चप्पल, चप्पल। आहा। अरे, ई का भवा बहिनी, इनके का होत है? हाँ? मौसी, का बन कर? उ होत रहत है इनका। ई तू चाय चाय करत हो, तोहार आवाजिया सुन के इनके होइ जात हो का? तुम्हें बताए रहे तो मिर्गी आवत है। अच्छा। करे, ऐसे, अच्छा दीदी बतावा, ऐसे पतोह रहथिन, जैसे अरे हाँ, बाटे। जैसे मन करे वैसे। अरे तोहइन त कपरवा चढ़ाई ले हऊ, देखत हऊ कैसे बाटे, बोलतई ना हऊ तू। अरे वो एक हाथ में घड़ी लगा ना चूड़ी पहने, ना सेनुर पहने बा, जैसे रांड रडुआ रहे वैसे ही बाटे। ओकरे चूड़ी गड़ा ऐसे बढ़िया उजर की साड़ी पहन के बैठ जाई, ऐसा पतोह रहे, मारे लतवा लाई गिरा पर आई ये कुकुरिया इस। एकरे चूड़ी गड़त है। अरे गड़त है। अब बता, रात के खोदे त ना गड़े, तब त मजा ले ले फट्ट से। अब दीदी तोहइन बतावा, तब त ना कहीं गड़ा था। जबकि बिना गर्मी परा रहे तब आओ। दूल्हा के लगे सटी। अच्छा, तू लड़के उड़के हो आवत हैं कि ना ऐसे? न हो, कुल अब है, हवाई ले। तू चुप रहता हो। पनिया पिए, हट जाए, उहर देखा ही अपन। मिर्गी आगे पतोह डांटत हो। अरे तू छोड़ा, तोहार रोज का याद मिर्गी आवत का, तोहार दिन में 10 दाई मिर्गी आवत है। तू शांत रहा भाई, हमें बात कराई दे, बात में लाजिन मारा का। एक काम करा जीजा, तू जा एक घरे में। नहीं। जा, ओला रहा, आराम करा। जिन जा दीदी। हाँ, तो का करबो, ये अंड बंड बोलत हौ, मैं ना बुढ़ाई दे, अपने संगे छोड़ते ही नहीं है। अच्छा, तू ढेर बोलबू, ला। बोली ही ढेर, ला, ले। का करत हो, अब हाँ तोहरो इज्जतिया निकल। घंटा उन्हीं इज्जतिया निकरी ही। ए, नहीं। का कह दो ई? का कह दे है? जवन पतोह हर हट लिया, यह जुबान लड़ावता। बतावा दीदी। अम्मी। तोहर सब सहुरवाई वैसे बा। का करे रहे, खाली मुड़े पल्लू। अच्छा, भाई भर रहू। नहीं, नहीं। बोलबू बात बताऊ भाई तो हई। तोका कहे रहे, अच्छे समझाए रहे, तुसे समझ में आई ना। माई ऐसा आई है, जैसे हमार माई है, देखा। हाँ, मम्मी हमें कुछ नहीं बोलती। नहीं, इहे तो बात, ये बे बहुत सही। देखू दीदी, तू चढ़ाए हऊ त का होय, कुछ बोलबे नहीं कर तू। ए रे। तो का करी, नए फैशन खाइन उन्हें, नए जमाना में अब ऐसे केहू रहत का? आग लगा ऐसा फैशन। 10,000 की साड़ी खरीदे रहे, पूरी साड़ी खराब होगी मार। 10,000 का साड़ी? मैया रे मैया, 10,000। बताए दे, कुल आग लगाए दे। बताओ तो भला। सबके जिए न देई। अरे मोरी बहिनी रे, 10,000 का साड़ी, बतावा बहिनी। कहो दीदी, तू 10,000 का साड़ी नहीं पहनाए हऊ? नाही, उन्हन अपने मन के खरीदत हिन, उन्हन अपने मन। 10,000 में तो हम पूरी जिंदगी बिताए देई। हे देखत हू? जानत है, 150 रुपये को है। 150 का कहत है रे, 1100 के नीचे ना आई आवत, हम के 200 दे देबा कि ना देबा? 150 के देस लई ले फट्टा से। हम मान नहीं सकी थी, 1100 की साड़ी तू 150 में लई आई हो। चला देवाई। कवन बैठे रहा भगवती के लूटो तो 150 में देख चला आए। अरे मोरी माई, पतो उपाय हऊ कि ना चैनिया? कहत है चुप रहो, तोर जबान बहुत इतना चलत है नाउन भाई बाटे, हर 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 करे बा। एक मिली रही सीधी गाय भाई रही नाउन, का करबू, अपने मन के बियाह करे हऊ, लव लुव मैरिज। एकदम बिगोई सिगोई गीला पीला कहीं ना है ना मैं। पीला का देखा था? गीला पीला कहीं ना आए हईन। हर रात अरे हो। राज, हमें कतौ लोटाइ दे तू, ती कचर कचर। अरे तू लोटा काहे? लोटा, लोटा, लोट जा। हाँ, लोटा रहा वहीं। अरे जाए दे तू काहे वहाँ घरा में। अरे लोटा घरा मिर्गी अकेले आ जाए, जब ले चप्पल न सुंघाउबू, तीन दाई न सुंघाउ त मर जाई। अब हाँ, अकेले में रही हो ना, देखा ही पारत है ना दीदी, कुल ही बताई दी तबई। पतोहू सामने इज्जत उतरवात हऊ, अब इन्हन ताना मारी। चल जा अपन काम बिच्छी करो। अस पतोह पाए हऊ बैगनी कलर का, जब हाँ टक्का लौजी बनाई ना चीर के बीचों बीच में। आ जाबू। देखा, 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 कैसे बोल के गई, देखा, देखा, देखा। बनाई बड़की से कह दे बनाए, चुप रह। नाही, मैं छोटकी खाते खाई बा, हम ही खाते खाबई अब। अरे तू चुप रह, तू तो उतई मान हररात हऊ, तो उन्हन का सोची? अरे छोड़ दीदी, बस तोर मन बड़ई ने का कही। ई जौन भाटा कलर पहिन के भाटा भाटा इस भाई बना, एक बीचों बीच फार के एकर कलौजी बनवा अब। एक हाथे खाना बनवा, हम यही खाते खाब, एक ही खाते खाए रहे, एक दइया आए रहे, अब यहाँ दइया यही खाते खा। अब तोहे के कहे से तोरा मन बड़ कराई के बतावा? ए, साड़ी पहनाए हो कि मच्छरदानी, मसा न काटे जौने। हमार बतिये नहीं मानते, उन्हन सुनबे नहीं करते, कही थे तब। एक तो छिनारे ना खुरगवार इतना बड़ा हो गया, बहरे आ जाता, नोचत रही तो तब बहरे आ जाता। एका कही तो रुका रहो, बोलत बोलत नकुरा बार बीचे में आवत डिस्टर्ब कर देता। नोच लेबू, उसे पाका हो जाए अंदर में। अरे होई पाका पाका, अब केतना जिंदगी, 4 साल और जियब और का जियब। कुल छोड़ा, न तोहारू पतोह पल्लू लेता, न ऊत पल्लू लेता। बताओ दीदी, ऐसे रख जाता पतोह बा के? घरे, खाली हम बाई ना। अच्छा बताओ, तोर जीजा हन कि नहीं? हाँ, तो उन्हन का समझाए रहे। हमका ना ला जाए, मेरे आगे गान खोले ना चाहिए, हम ना चल ना बोलबाई। और जीजा हन, अब ऐसे मन एक मन बड़ा था ना, कहे रहे, तू कहू फोनवा करे रहू, तब एक तो जीजा तोहार जानत हऊ, एक छिनरा पतोह न छोड़ी, ही, ही, ही कर कर तमा कूरम सोई जइही, तब कहा जइही खा, जब तोहई सबे आगे से खोज खोल टहरबू, तो मनई के मन बड़बई करे, और कैसे हमेशा बैठ मुस्की मारत है। इहो कुल बात बा का उनके में? तो तू जन तू ना गई रहू, हाथ हाथ खींचत रहन, तब तो शिकायत करत रहू है। चल, अब ऐसा ना करिहे, अब तोहई आ गए हो, इतना बोल दे हो, डरा गए। तोहई केथा भी तो फोन करके बताए रहे, तोहई समझावे चाहे उन्हन के समझाए रहे। अरे, काउ समझाए रहू तू? बड़की के समझाए जियत रहे, हो। समझ गई। ई छोटकी सहरई हौ, केहू के मानत ना एक्कौ बात। का करे शहर में बियाह कइलू? ऑनलाइन से साड़ी मंगावत है, जानत हो, हमार खरीदे तो ओकरे मन ही नहीं होत। हम कहे थे, "जाए दे, पहने दे, जैसन मन करे वैसे पहने।" बतावल है। रोज देख ताक के मनई लेत कौनो चीज नगद मिले। अब तू सब मोबाइल ही में से पर्ची हऊ, ऑनलाइन फोनलाइन मंगउबू। रोज पार्लर में जाए, रोज पार्लर में जाए, रोज एक सैंडल खरीद के लिए आए। रुका, इनकर पलरई हम 3 दिन में निकारी थे ना। हम तो बिगाड़ गए दीदी, तो आराम करब, हम आई गई है जाने। ना होई तो जो नैहरे होई आऊ अपने, घूमी आऊ। उन्हन रहबे न करही बिना हमरे, उन्हन पछियाई लेही। मम्मी इनके संगे के रहे, ऐसे कहे। अच्छा, ऐसन बात बा। करबू तो का करे? देखा, तोहे फोन के कह रहे पकौड़ी ले आऊ, चले। देखो, ले आई, लियावत गई। जा देखा अंदर का करत हईन फटाक से, नहीं का हम देखी। जा देखा तो हई। हाँ, तो ठीक बा, हम देखत हई, अच्छे से देखा। तब कहू जिन हमरे पतोहू बिगड़त हईन। हाँ, कहू जिन। हला, ए मिठाई एक पाव बा, लड्डू। एक पाव मिठाई लेके आई हैं, इतना रुबाब दिखावत हैं हमरे पतोहुन के, झार नहीं आवत हैं। है सरवा कुल गीला कहीं ना है हमें। का छोटका पनिया पियाओ मौसी के? ए मारा, पानी ना उनका मर के तरह जहर पियाई दे हम त। का होई गे? का होई गे? देखा तो हमें भाई नहीं। नहाए का रे, दोबारा नहवाए हैं हमें। तोसे कहे रहे न कि मौसी के सामने तनी सही से रहा, पल्लू उल्लू लई लीहा। गए नॉर्मली हम पानी दे, उतना पे लगिन गरमाई। ए, तोहर पतोहिया के नचैनिया, ये कुल मार बोल दई ना उतरन। इतना बेइज्जती मार बूढ़न करे होई कबो हमें। तो हम तुम्हें समझाए रहे न, काहे न बोलिए? न हाथे में चूड़ी पहन ले हो, न सेनुर पूरा मांग भर ले हो, न पल्ला ले लो तो बोलिए ना। ए, पूरा डाइन इन मारक कहिए जाई हो। अरे, ऐसे मत कह, अब सुन लीहे त का कहिए? का करी? अब हमसे बोले त हम तो लड़ लेबो उनसे। मतलब, अम्मा के नाक रहे न दियो तू। का करी हम, हमसे अनुवादी करी त हम ना छोड़ब। ई कौन बात भइल छोटका? 10 दिन खातिर तोहरे के मेहमान बन के आए हैं न? इतना ना तू समझ मेहमान बन के आए हैं। पूरा साड़ी मारिन सत्यानाश कइना मार। मार साड़ी पहने के मच्छरदानी लपेट लिए हो। का मच्छरदानी यहाँ इतना बढ़िया। अच्छा, त मतलब ये पंचायत होता तैने? किथक पंचायतिया होत हो? ऐसे रह जात है, ऐसे पकड़े रहा, ऐसे। मतलब कुछ खाना वाना ना मिले ना, बहिनी ढाक ला। ओ ढाक लही कि ना ढाक लही, हम बताओ, हमार माई जिन हो जा। खड़ी हो रे, दोनों मिली नापी केतनी बड़ी खाए। हाँ, उठाई ले, उरेनी उठाई ले, ऐसे कइ ले। नीचे देख, ऐसे हमार हाथ देख। हाँ, तहूँ ऐसे देख रे। ई बड़ी बा, ई नटुल्ली होइ गई, तबै तो इतना बोलबै करत है। कितना नान भरे खाई? तनिके छोट है। तनिके छोट हू? ई कितना बोलत है तैरी है? कहाँ तोर नैहर है? कहाँ खाए? ना बताइब। जब हमरे नैहर शिकायत करे का झगड़ा करे जाबू का हमरे बाऊ से? धीरे धीरे बोल, मत बोल इतना। यही ना, इसे मुँह हम चापि देबै। झड़ुइया जान लेहू, ज्यादा बोलबू त। हमार सासो इतना हमका नाई सतावत जितना हाँ, तो तू। सासे के तोहरे हम खुदई मार के रखत रहे हमाई, भले हमार बड़ी बहिन रहीन। बढ़िया है, सीधी पाइ गई हो तू सभी ने। हमार दीदी सीधी पड़ जात है। चल खाना बनाओ, दोनों मिली है, तई आराम कर। तई हम ना बनाइब खाना। कैसे ना बनाउबे? हमरे खाना बनावे नाई होतई। वाह, बार दीदी बा, का पतोह लइके आई है? चाउमीन खाए कोई बतावा, वो यही आवत है, यही। वो तो आउबे करत है। चला रील बना जाए दुनिया ने। चलत हो? बहुत बढ़िया हऊ तू, एकदम तोहन के सुधारे आइन है। कमरिया गोले गोले। हट तोरी पतोहू की। कमरिया गोले गोले करे हइन, बौरा नहीं ने। अब ये हमका लागत जानती नाई। और जहिया जान जाबू ना, हमका देखबू, नीचे से पानी सुरसुर सुरसुर जांघी पे सुतरत की गिरी, ऐसे भीज जाए नीचे कुल। मूत देबू। जहिया जान जाबू हमरे बारे में। चला, आवा पकौड़ी बनवा, चला, अंदर आवा, फट्टे से। कायदे से बैठी रहे। हे पतोहिया, सब्जी दे होर से त, आज इनसे बनवाओ, देखी ते नहीं केता केता सहूर बा। कायदे से तोहे बैठवात नाहीं, जैसे अंदर तोहरे बिस्तुइयो लियान बा। धाई ये खजुआवत हऊ, धाई में खजुआवत हऊ। हेया देखा, भिंडी बा, भिंडी कलौजी हमका बड़ा बढ़िया लागत है। आज भिंडी कलौजी बनवा ना। इतना बड़ा घूंघट गड़वाए हो, कुछ दिखाए तब तक। खोल ल माई, तोहे देखात नाहीं, ननरी चापे बा। हाँ, और कथा बिना सिनुरवा नाहीं लगाऊ तू। हमरे बेटवा के उठा के बहाई दू मांगी पे से। फैशन हो। फैशन है। और टीक लू कहत ही। हमरे रहत में ऐसे नाहीं चले। काल नहाए धोए के जब आऊ, यहाँ इस नगुरा पे शुरू करू, ऐसे, ऐसे जात की, ऐसे, ऐसे, यहीं से, हे, यहीं ले। तब हमरे बेटवा के लंबी उम्र होए। भर दे तू ना। अरे सस मेहरा बियाह के का करबई हम भर दे। बोले भी दे तो जैसे देश कमाई भई है चपार चपार। कैसे बनौबू बतावा कलौजी? बतावा। मौसी ओकरे ना आवत, हम बनाए देई। हेलो, हाँ बेबी, I love you यार। हाँ, I love you so much. अरे मोरी माई, ये हमरे समनवा का चुम्मा चाटी करत है रे? लजात नाई है। केका लगाए रहे? हमरे पति देव के फोन आए रहा। आई लगाओ त, देता। नदी ग्याड़ू उठावे ते, मेहर रहे तू। हेलो? अरे पा लागी मौसी गइन तेल लइ का बेटवा, इतना मेहर बसा होबा? महतारिन का आगे लइके सोइ जाबा तू? अरे सोइ ना गयत काकी, यही I love you to, चुप चुप होता मुँह करत अहिन, उड़ावे वाला चुम्मा देत अहिन, जनती ना क्या हम कुल मोबाइल में देत है। आजुक बाद मौसी जिन कहा हमें दत, तोरे मेहरारू की। हमरे मन से तू डांट दू लप से, हमें सुनौते रहू। कैसे बने पहले ई बतावा। हम ना बनाए ई का। कहो, तू बतावा। कहत तो है मौसी, हम बना देती, ओकरे ना आवत। तू कैसे बनौबू? अरे प्याज, लहसुन और कुल मसाला डाल के, एक चीर के बीच में से एक बीच में मसाला भर के तेले में बनाई ने। देखा, एका पता बा, दुई चार दिन ही बनाए बा। हमार बहिनिये नारद मुनि ब्या। अबे हम नई नौसर है, हमें बतावत ही। कितनी नई नौसर हूँ? हमरे जान बुढ़ान जात हूँ। तनो पर्दवा हमार फाट जाए। पर्दवा फाट जाते इनकर। कैसन ते हमेशा मुस्की मारत रहत है रे? ओ मौसी, ओकर ऐसे मुस्की मारबू ना, तार मौसी पटाए ले ही तो हई। का चिल्लात हूँ इतना? तोसे ना बने जे हट, हम बनाई देत हई। बा, बा रे दीदी बा। इहे त तई मनई बढ़ाए है पतोहुन के। जो तई उठ यहाँ से। ए अम्मी, कितना बोला थी। चुप रहो। हम बनाई देत हई ना खाए। तू बनाबू तब हम खाबै। हाँ, तब का? नहीं, बड़की बनवत है, खा। तो इन्हीं सब के केथा में लिया आई है? हम बना तो आज अपने बहिनिये खतवा खाइ लेतू ना। अम्मा, हम बनाई ना, हम बना। आज अपने बहिनी खतवा खाइ लेत ही। हमरे अम्मा काटत हो। तो इन तो कहू आज नहीं खतवा खाइ ले। इनके हाथे खाना बनवा खाइ ले। हम तो तोहरे हाथे खाई वाली है। अम्मा, ये मैं इसे परेशान करी। ओकरे ना आवते बे बनवे तब कुछ। का बियाह कैलू ना आवते के? और तो कुल कमवा करत है ना, ई पुराने जमाना के ना है बेसहरई, हमें मूड़ खोल के रहत है। इतनी भारी साड़ी वो मूड़े पे लदवाए हैं। तो के 4 दिन संभार ले तो हम 10 दिन रही, ओकरे बाद चले जाई। तोका सहूर सिखाई, दूसर काम करई, पोछा झाड़ू तउतई होए करई ने। फिर फोन आओ तब। फोन धई दे, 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 दीदी के फोन दे। बतियाई ले। जब बतियाई ले घरे में। बस, यही तो तू मनवा ही बढ़ाए हो, दे। हम लेहे हई। हले बड़की लगे बनाऊं ताई। अम्मी देख ला। चल। अब देखी तोहरो सबके करतब वैसे बा। चल त, चल पोछा अरे मार। मौसी, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। अरे मार जिन रे। नहीं, नहीं, जिन मार, हम आज के बाद ना करब कुछ ऐसे। इधर आवा। मौसी मारत नाहीं है। हाँ। ऐसी पोछा लगाई जात है। हो, 2 मिनट बिना मार गांड फट गिरी। पोछा लगाई जात का? हाँ। नया नया फैशन आजकल के, ना जानत रहे हम ना पता ही क्या। मौसी थोड़ पकड़बू? मौसी है तो पकड़बे करी ही ने। जिन पकड़ा छाटा। कहतू न मौसी चले पोछवो लगाई दे। रात हम लगा लेते हैं। हाँ, ई तोहार ऐसे ना आई होत रच के आऊ। देखावन करत लगाइब कैसे? मच्छरदानी एस तो बाई he में से झलकत नाई ने। चला, यही लगाबू का पोछवा? एहरो पोछ दे कुल, गंदा बाबा। हाँ, तो पोछ दे बढ़िया से, पोछा। ई द कवन पोछा हवई। ए पतोहिया, ई निक पोछा नाइन रे, कपड़ा वाला पोछा से मारता अब अच्छा लागे। कपड़ा? हाँ। अरे कनो तोरे भतारी फटा सटा कच्छा नाइन ने। हम तो तोरे कपड़ा से कैसे लगाई? तोरे मौसा के डोरियावा कच्छा फाट फूट के झन्ना होई, वही से हम पोछा मारी था। इतना अच्छे चाहे तू चाय छान लो मन से। तोरे भतरा के कौ कच्छा फच्छा नाइन फटा फटा। घस घस धोते न होबू त का फाटई? हमरे समय में वॉशिंग मशीन से धुल जाता। का हो? Washing machine. तबई त ऐसे ही भइन हऊ, वॉशिंग मशीन से धोवत हू त। रची अगर ऐसे ही धोवत त अच्छे से रह, फीट फाट जांगर रहे ने, तबई तासे जंगर वही जरिए बाबा। अब कुल हमार बहिनी ये कराए बा, दीदी पगलान बना। हमार मनसेधू फटा कच्छा पहिनबे नाहीं करता, एक महीना ना होए, कच्छा उ फेंक देत है। बतावला, इतना कच्छा फेंके होबू, पता होत कुल ढोइ के लइ जाए, तकिए त बनइत एक है। उतने कच्छा में बतावा, कई तकिया बनत? ताली देता, बहुत कंजूस हऊ मौसी। कंजूस ही? इहे जोगवत ही, हमरे घरे चला तब देखा, जोगवत जोगवत का कहीं ना आए है। हमरे सास मौसा के एक कच्छा तो एक साल चलावत हऊ। हाँ, एक कच्छा एक साल, बियाह एक शादी सालगिरह में कच्छा गिफ्ट करे रहे, आज तक रगरत हन मौसा तार। का बात है मौसी? मौसी के बहकावे चाहत हऊ, सोचत हऊ पोछा ना लगाई। हमरे साथे रहा एकदम। हाँ, ऐसे तोहरी नमौ नाव नहीं जाई ने, नाचा करी, पल्लू न लेई ने। नहीं पल्लू लेब, तोहरे सामने पल्लू लेब। तो एक काम करना, कोनो कच्छा, रुका देखी तोहर मौसा कच्छा पहिने हन कि निकाल टांगे हन। उनकर कच्छवा ले लेबू का पहिनी? अरे तोर मौसा पोकई पाकई जात हन ना, जा तू न पतोहू बुढ़ापा होई गए हन, झूल गए हन, अब त पोकई लगी तो चड्ढई खराब कर देत हन। तो उनका कही था कि निकार के जावा करा, अगर गा होई तो निकार के टांगे होई तब गा होई। हाँ। तो चली वही पोछा लगाई देवा जाए। हे मौसी, इतना निक के तू हो यार, कैसन मौसा पाए गऊ? निक तो हम बहुत ही हई। अपने ऊपर कबो घमंड ही नाई करे। एक रील बनाबू हमरे साथे सीधा वायरल। कहीं यार कितना सुंदर। सही में? कसम से। का करे के पड़े? बस मोबाइल चालू और थोड़ा एक्टिंग, कमरिया गोले गोले। आहा। एकरे अलावा और कुछ आवत है तो है? मौसी सीख ले। अगर एक दइया ऐसे केहुनिया के मार देई, तो तार कमरिया ऐसे हो जाए, तो ऐसे ही ऐसे चलत का दिक्कत बा, बतावा? आ? चला, बहकावा जिन, पोछा लगावा, मौसी, एकर दही दे डंडवा। पोछा से पोछ। अरे, ऐसी अच्छा तो पोछा ही ना मिले। छी, मौसी। वाह। बक मौसी। तुम तो कह रही थी कि तुम्हारे घर पे पोछा ही नहीं है, तो ये क्या है बहू? ये पता नहीं क्या है मौसी। इतना शाइनिंग मारत रहू मौसी के आगे। अरे ऐसी हम ना लगाई थी, हम ओइस लगाई थी। कहा नान बाप पता ही न जाने, पूत शंख बजावे। दीदी लगाए हुई ऐसी, हम ऐसी ना लगाई। हाँ, छी। तब, या। मौसी दूर करे के नहाता। कन्नी के अगर कच्छा धरे ना, आधा उड़ी गया बाबा या। तोरे कहत हइन, हमरे हियाँ ऊ फैशन झारत हइन, सबके घरे में फटाई फटाक अच्छा से पोछा लगत है। पता न कहाँ से दीदी लिया के धइ दिन, बेइज्जती हमार होत अटई। चला, बाल्टी में भरा, लइके चला। ला, बाल्टी उठावा। चला, घरे में पोछा लगा। चला, रगरा मजा आया। तब का आवा? ए, त और आई हैं, जीव बिवाले हैं। हमार पतोह एक्को काम नाई करत रहिन, और ओका पीछे, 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 पीछे लगी हैं। अब का जानी कहाँ लियाइ गइन बाल्टी लोटा लइके, उ कइ पाए कि ना कइ पाए, का मालूम। ओकरे जीव के लगाए हैं, इन्हन उ का करत है। छोटकी कहाँ लियाइ गइन रे बाल्टी लइके बहिन? पोछा लगवा लियाइ गइन अम्मा। ई बेरे ओका कहत रहे कि सहूर सीख ले, सीख ले, ना सीखे से। हाँ, कहत रहू है। जब हम कहत रहे तब तो हमें डांटत रहू है कि रहे देब, करी ना बहिन, नहीं बा, करी ना। तो करे ना, उ जब से कइ लेत ह, तो ऑनलाइन से मंगाए था, तब पोछा मंगाए बड़ा वाला, तो ओकर लइ गइन बाल्टी से फटका से लगवावे, उ लगाई पाए? हाँ, तो ले, अब मौसी सहूर सिखावत है ना, कैसे काम करल जात है। मौसियों के जब तक सुनत तबे तक ले, वहाँ चढ़ जाए एक दाई ने, तो और मत उतारे। हाँ। तब भगबे करही, बेइज्जती हो जाए तो। का अम्मा, इहे कुल सिखैबू अब पतोही की, ई बताओ। का हम सिखवत ही? हम ना जानत ही आजकल के जमाना। अरे तो ठीक बा, लेकिन ओहू में सब बा न वही जमाना में। अब डंडा लेके पोछत रही बड़ा के, तो ओका फटका से रगड़वावत हईन। वो मुँह तोप के, कबो मुँह तोपे बा हमार पतोह? यही नाते कहत रहे, तनी सहूर सिखा दे, ताकि चार मनई अगर आवे 10 दिन खातिर, का सहूर सिखाई देई? जवन करत रही, करत रही अपने मन के, जैसे कइ पावत रही, करत रही। तब हमें का कह सकीला अम्मा, हमरे लोगन बतावा। जा तू पोछ ले ना ओका हटाई के। हम तो करे कहबे करीला, मौसी हटाए देती अम्मा, कहथिन तने करबी, इहे करी। ओ रगरे परी है नु करे। तोहरे आवत है ना, जानत हिन, उ तो कह के हटाई दे बनई के। एक मारे उही खाते खाब, तो उही खाते खाब। तब करे अब हैं भिंडी उही से लादी पोछवाउब, तो उही से पोछवाउब। अब भिंडी कलौजी कहीं न बनावे के, हम कहत रहे न बनावे के, कहीं ना, ओकरे ही हाथे खाब हम, उहे बनाई आज। हम तो कहे बने दे खाए, उनसे खाए से मतलब कि दुनिया के नपोना लगाए हैं। जादा अम्मा, दसे दिन खातिर आए हैं ने, 10 दिन बाद 10 दिन में तो पता नहीं का पहाड़ उलट देही, का कह देही। हमार पतोह रहे के टिके के भाग जाए उहाँ, तो हम कर चलब दूसर बियाह करब का बेटवा के अपने? तो का करबू? कौनो उपाय बाय? कौनो उपाय हो त बतावा। कन्नी कहिए जइहीं अपने घरे। आइहन गोड़ दबावे, संझा गोड़ दबावे, दबाए ना तो कह देबे तेल लगाए दे ज्यादा, ऐंठ दे गोड़वे। चली जइहीं भच्चड़ भच्चड़ करत के। चली का जइहीं, वहीं पे फिर चार बात सुनइहें ओके। सुनावइं। ओहू के माई बाप का जानी का सिखाए हन। कुछ सीखे नाहीं आए हैं तो भोगई, हमें का करे के बा। हाँ, तो अभी दिना लौकत बा तोहके का सिखाए हैं। उहे कहत रहे कि अम्मा थोड़ी थोड़ी एहू कमवा करे द कर। अरे करे न, करे न, करत रहू है न, अब ले। तो करत ना रही, तू फटका से लादी पोछत रहू, तू ऑनलाइन से मंगाई ले, तू ई साड़ी पहिरत हू, अपन बढ़िया बढ़िया मंगाए के पहिरत है, तो कौन बेजाय करत है? हाँ, तो ठीक बा अम्मा, फिर आजकल के मनई के सेनहुर लगावत है तना ऑरेंज ऑरेंज, सब हंसत हैं बुढ़ियन के नहीं। हमहू सफेद लगाई थे का, पेंसिल वाला लगाई थे, तो पतोह न लगाए हमार। हाँ, तो ये कुल तो जमाना पुराने जमाना में खाइन बुढ़िया, तो नहीं कि नहीं, वो सोचत हईन सीधे पल्लू पहिने, घूंघट लेके चलाई। आजकल जमाना में केहू लेत है? हाँ, तो ठीक बा अम्मा, जैसन उ चाहत हिन, 10 दिन के बात हिया, वैसे रहला लोगन। फिर वो अपने घरे दुआरे चल हम रह लेबै ने, हम संभाल लेब, हमार बहिन है, उ थोड़ो संभाल पाए। तो सिखैबू ओके? हम तो पतोह हई, हम ना संभाल लेई, ई बतावा। तू गरीब घरे के रहू, तू रह लेबू, उ सहरई हवे, बड़वारे घरे के हवे, उ का रह पाए? काहे से उड़ी खाए बा, ओकरे लगे पैसा बा दुनिया भर के, ओकर भतार कमाता, तोहरी के नहीं सिधवा थोड़ो रह पाए। अब अम्मा तुहू ये कुल कहबू कि हम गरीब घर से हई? तब का कहबई? तोहरी के नहीं उ रह पाए, बुढ़िया पुरनिया के नहीं रहा तू। या जौन लुगरी पहने हो वैसे उ पहने बा, उ फेंक दे ऐसे। हाँ तो ठीक बा ना, बढ़िया करत हिन मौसी जौन करत। हमार पतोह जैसे बा, ठीक बा, हमें ये जाई अपन देखाई, हमार जिन देखाई। अब हम उनहु से निपटी थे ना, हमार पतोह अगर कुछ उल्टा पुल्टा उनका बोले तो हम ना जानित, बस बात खत्म। लगावा पोछा, फटाफट लगावा। ताकत का हो, पोछवा लगाओ। कैसे लगाई? ऐसे पोछवा धई के ऐसे जिभिये से ऐसे कह दे, लग जाए। छी, कैसे लगाई जात है? इही जिन करा, बढ़िया से गारा। हाँ, अब रगरा, नीचे रख के। एपे? नीचे रख के। जैसे लागत बर्तन माजत हू। फैलाओ कपड़वा। अब ऐसे ऐसे पोछ, ऐसे ऐसे। हाँ। मौसी, का करवावत हो कुल? ई बढ़िया लागत, अब देखा, चिक्कन होत आटइ है बढ़िया से। मोटकी पता का का करवावत रहत हमसे। पता न कहिया जाए, मन कर मुड़के देख दबाइ दी, निपुर जाई। का भा? कुछ नहीं मौसी, तू बहुत अच्छी हो। हम अच्छी तो भाई की, बहुत अच्छी। देखा, हमें समझे वाले समझे, जे न समझे, उ समझे, समझी न पाए। जिगरा जार देते, पता न कब अच्छी है। ए दुलहिन, हम बहुत अच्छी है। एकदम, एकदम। हम तो कहते एक हमरे से तो रील बना ले तू ना, वायरल हो जाए थोड़ के दोनों जनी। नाही, का कही हमरे सब देखता ही मान 36 जने गिर जइहैं, तनी खूबसूरत लागत हू। तब बनाई देब। एक ना? हाँ। देखते मान कहीं, "अरे यार, इतना निक्की मेहरारू कहाँ से आई गई?" सब कमेंट करी, हाँ। मौसी। हाँ, तब बच्चा वो बनाई देबै। पहिले पोछा मार ला, ओकरे बाद चला हमार कपड़ा प्रेस कर दे, कुल मजे के बाटइ है। तोहरे अच्छा आवत है, सुने हई, बतावत रही हमार दीदी, का शहर वाली कपड़ा उपड़ा आयरन बड़ा मस्त करत है। हाँ। सुनत ही तू उ वाला ले हऊ प्रेस करे वाला, जौन गरम गरम भाप निकलत है पानी के, ऐसे ऐसे कपड़ा के ऊपर से कइ दिया था एंगल में चिपकाई के। हाँ, हाँ। अरे वाह, पता ये तो एकदम मजे का चीज ले है रे। बढ़िया, बढ़िया, अच्छे से लगाओ पोछवा रगड़। बातें जिन बहकू हमरे। आ जियरा रह लेता ही नहीं तो मारत ही ना भाई। कल्लो माई बनाई देंगे पूरा पूरा। ए बिट्टी, कहाँ फंसी है? पतोहिया, एक ही देरी रगड़ के ना दिवलिया चीरी ने आओ। जाने, इतना पोछा लगाओ ना, इतनी दूरी गड़हा हो जाए कि नहीं? पूरा घर हम, हे भगवान, ई तो पगल चोट है। ए पतोहिया, पूरा ही ऐसे करे लागे, पूरा घरा में पोछवा लगाओ। देख, आ देख, सुगर बारा भा चमकाओ पूरा। ले जो बाल्टी ले ले, दौड़, हम जाते बनिए से मिल के आए थे। मौसी। हाँ, कितना अच्छा है तुम्हारा हाथ, वाह। खराब हो गवा। सो स्वीट, चुम्मा ले लो। जा, अंदर पोछा लगावा पूरा। खाली तोहर कपड़ा जरी प्रेस करी के दे दीदी के ले। नहीं। एकदम निक से करब हम। ना, ना। निकलते मन दूरिये से लाइट मरबू। ना। 36 जने वैसे गिर जाई। सोचता हूँ मौसी के अपने झांसा हम ले लेबै ना। नहीं मौसी। फटाक से पोछा मारा और फटाक से पूरा घरे मार के आवा, हम चलत हई बहरे। और गरियाओ तो जिन हमका, केहू गारी जिन देहू। अरे नहीं मौसी। पता लग मार दाँत ही कटिए, ओठ ही कट जी, भाई कटिए। ला, मस्त से रगड़, पूरा घर रगड़ ने आवा ना। मार प्यारी दुलहिन गुड़िया। लिया तुम तोरे मुँह पर रगड़ दे थोड़ के। पोछा लगवावत है। मुँह जल्दी जल्दी लगाए, खटा बैठे फटाफट मार देती बस। ले, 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 ले। होई जा, ना लगाए मऊ। बतावल हमरे मनसेधू के एक टाइम तू सब चाय पानी पूछू कि कहाँ है, कहाँ ना है, बेहबल भई हऊ। दुनम का तोहू लेके तो का चाहत हऊ, पतोहिया के नाम हऊ मांगो, धोए गुजर की पहिन के बैठी का? कहाँ गया बुढ़ऊ? ये भगवान हो, कर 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 दिमाग खराब कर दिए हैं। दोनों पतोहन के तू आगे पीछे नचावत हो, तो हम का करी? देखत हो क्या कुल साड़ी हो हमार, देखा पहले। ई का भवा रे, लोथार ने आए कुल। कुछ सत्यानाश कर डाले हैं बूढ़ा, जोने जनी आई हैं। अरे बाप रे, तो कुल माटी लग गवा बा। ई का करे हैं? हमसे ई करवावत हैं, ऊ करवावत हैं, बर्तन मजवावत हैं, पोछा लगवावत हैं, इतना खटवाए ना आवत हैं हमका। कुछ खाए ना, यही भूख लाग बा। यही से कहत रहे, शुरू में तनी सही से रहा, मौसी। बाहर देखा, अब नहीं झरई लगी। तो का करूँ, बरवा झाल ले हो तो। ई रखवारन है, ई मुड़वा पे। का करबो? का होई कि हम ना रखत है का? हम ऊ कैसे संभारे? वैसे तो हूँ 10 दिन संभाल ले हो तो। अम्मी, हमरे पास के ना है, कहिए जाई है? कब जाई? अबे 8 दिन रही। हे भगवान, दीदी। हाँ, तो ठीक बा ना, 8 दिन रही है ना। एकरे बाद तो तोहार सबका राजे रहे, हम कबहूँ कुछ बोले हैं? जैसे मन चाहे वैसे रहो। अच्छा, मतलब माई भई हैं ने सभी। फिर देखा, देखत हऊ हम खड़ी हई, इन्हन बैठी हई। कौनो बात नहीं, हाँ, बैठी रह जा तू सभी। मौसी कुकुर हवाई किन बैठबई करी कि नाई? अरे बैठा, चाय चाय करत रहत। अरे दीदी, तही नहीं से मन बढ़े है, का करी? का करे घूंघटा काढ़ी लिहू? तोहे देख के तब मजे सुधर गए बे जब से आई है। अरे बहुत सुधर जाए। नहीं तो मूड़े धोती ना लेत रही। बतावे कैसे कुकुरिये रहत है, न बोले के सहूर, न डोले के सहूर, खाली भतारे से I love you too, I love you करे बस, एकरे काय आवत है? हाँ? कुछ आवत है तो का डोला हिया? ए, मोटका खूब बोलत ही, बहुत बोलत ही। ई क्या करता है ताई? कब्बे क हमसे एक एक काम, एक एक काम करवाए जात है। चूतिया देखाते इनका, हम कुल करत है, खटत है। हरकत रहे ना, जवन नाई करे तवन करवाबू। अबे यहरा मारब। ई में हम बोली थे ना कबहूँ कुछ। बतावा ला, हमार बहनिया रे बेटा ना अपमान, दैया रे दैया। तोहे कहत रहे संभल कर रहा, तोहार हुरमत उतार ले। ए, जवन नेकुरा इज्जत पकड़त ही, आज के बाद जो तोहरे घरे आई त याद देत ही। का पकड़ा, नेकुरा का पकड़त हो? अरे का ना पकड़े लाए हमार, नेकुरा पकड़े लाए, बस नेकुरा पकड़त ही, तई हमसे बोल जी। ऐसन तुम्हार अम्मा नाई है, हमें कबो एक खटवाई नाई जितना तू खटवाई के धइन आवत हऊ। ए तुम्हार सास है। नौटंकी देखा, पहले नौटंकी देखा, सुइयो गिरता। ए छोटकी, चुप रह, कितना बोलना होते। ए मौसी, ज्यादा परेशान तोहे पहले ही कहत रहे कि अपन इज्जत पानी रखे रह, 10 दिन रहतू, चली जातू। बहनिया रे, आई इतना अपमान, पतोह हाथ उठाई देस, बतावा। जब से आई है नौकर बनाए के धरे हैं। हे ई बनाऊ, ऊ बनाऊ। घंटा बनाई देब, लेउचा खाए लगाई जाबू। का तोहई कहे का ओनहई अपन जात जो निपटा, हम तो पहले ही कह दे। जा संभारा अपन। ए मौसी, अब भाई और कुछ सुनबो। मौसी जिन बोल हमका, मटकी बोल, मटकी कहा था मैं कहना, मटकी तू बोल। हे बुढ़ऊ, आवा तार मटकी इंतजार करत चला। सड़ुआइने बहुत चापा, आवा। अरे मौसी, बिन रहा 10 दिन। अब का रही मौसी, गुइया रही मौसी। इतनी बेइज्जती मौसी कहीं नहीं, मौसी ये बहु रही। हाँ, जाए दे तू ना, एक जनी हो, करत रही है। लिया के जाए। देखू। ते ज्यादा ना कुछ बोलत है। मेरे बुढ़ऊ के कहत रहे अम्मा, एके समझावा, समझावा। तू ही कपार चढ़ाए हुए थी। हमारे बुढ़ऊ कितना जा, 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 जैसे मैं कहूँ तोहार भतार ऐसे नहीं लुगा। हे मौसी, चुप। देख ले तोरे बेटा हुए कहा थे, और छे छे कोरे। नहीं सी, ये करत कहू। बढ़िया। देख ले, मत देख ले, तोरे बेटा हुए कहा थे। का इतना अपमान करू दीदी ना, हमार इतनी बेइज्जती भई, आजू बा तोरे निम ना। हमका बेले हो तू, हाँ। हमरे मनसेधू काहे बोलू तू? मनसेधू के करे के निके बोल दे, बड़ा मनसेधू, न चूड़ी पहिने, न मंगलसूत्र, न टिकुली, न सेनूर, मनसेधू वाले भाई। आज हम जात ही। मौसी, मौसी। ले, गिरी जात ही। अम्मा उठावा। उठाई दे तू, जाए दे तू। जवन हम नहीं करे, तवन तय कहीं नहीं आए, जाए दे। चली जाइए, अच्छे रहे, जीव छूटे। ये लगन हो मौसी के। मतलब तू सभी गिर गया, क्यों जनी उठाऊ ना ने? चला ठीक। अरे उठाऊ पाइब। हमार भाई ये कहाँ, हमार पर्सिया? जात हो? दा हमार लड्डू खाऊ तो नहीं। लड्डू के निकाला मम्मी। लड्डू ये हमार। का रे दीदी, तैं ते बोलता हूँ ना यार हमसे। का बोलें? तो लड्डू ये हमार निकाले तो हम ना निकाले है कुछ लड्डू फड्डू। जात ही। हम तोहर लड्डू बिना मरत ही बुढ़ऊ का? छोड़ जिन लग जाओ। सब एक घर तियाग देत ही, बेटवा बिया चाहे बिटिया बेवा, हम उबैन करबई अब। ए मौसी, न बिया अरे हटते मौसी, मौसी करे है। देखो ना अम्मा, गई आफत। यही छोटकी के नाती कुल भय घर में। भले भवा है। का भय भवा? ओकर सासत केतना करत रहन, ना जानत हूँ। तू बड़ी नीके हऊ का? मौसी गुस्सा हाथ गोड़ धोइ के बैठ गया मौसी के पीछे, चुप मार लो। तोहरे पाले ना पड़े हैं ना, मौसी काहे अच्छे लागत रहे, इनका काम करे पड़त ना रहा एक कहू। हमसे खटवावत रहीन, इनका नगद लागत रहा, हमें भले करे तई तो तइये, जौन हम इतना दिन से लखत रहे ना करे, उतना ही कह देखा दे तब का। बड़ी रही इज्जत करत रहे, बड़ी रही तब इज्जत करत रहे, ना कह पावत रहे। हाँ। चली गई जीव छूटे। उनकर बुढ़उआ रोज यही में, में, में कह के पर रहत हन। उनके तो झटाझट मिर्गी आवत है। करत रहा। के करी? हाँ। ई मतलब अपने बहन के बारे में तो ऐसे बोला। अरे बहिन है ना, ऐसन बहिन केहू को ना मिले। जाए दे, हमार बहिन ये काम दे का, हमार पतोहिए ना काम दे। यहाँ एक बार घर तोड़त है तो नगद लागत है। हमार पतोहिए एक लोटा पानी दे तो 10 दिन रही, खा के चल देही। हाँ। एकरे बाद उहे काम दे हमें। ठीक बा, हमारे तरह महंगी साड़ी रही, देखत हूँ, मारी सत्यानाश कई नाइन। नई साड़ी 10,000 का साड़ी तो सत्यानाश कई चल देही। या कुल गया, केचा फेचा लगावे में। जाए दे, दूसर ले लो। ओथा साफ करत रहे वाइपर से। एक काम करना, ऑनलाइन से बुकिंग कर दूसर ही में के। अरे वाह अम्मा, आ जाए। पैसे दे दे तू ना। तब का दे दे, जा तू का लखत हो गोबरा, तू तो कुछ काम का नहीं है। ये वाला देखे निकला था। एक बार आवा एक ले। हाँ, हम भी ने बुकिंग कर दूँ। ये वाला हम लेते, ये वाला तुम्हें देते ना। हाँ। चलो ठीक बा। दू ठे दी? दू ठे। ठीक बा। चला तब 2-4 दिन में आ जाए। जा अब, कायदे से रहा, सोवा। गई है, हम चलते हैं आराम करब थोड़ के ना। जा। गई जीव छूटा हमारो। दिमाग खराब कर दे रहीन जब से रहीन एकदम काम, काम, काम कह के न सोझे रोटी खाए दीन, न हमहिन के, न पुआई खाइन। का जानी कैसे घरा रहत हिन ये। अब इनसे काम कही, माँ बेइज्जती होए, नदी ग्याड़ू जाए के ताना मरी। ए सैया, कैसे तोर कपड़वा चीर फार लिहा तू? तू तो बहिन पाए क उड़त हऊ, हम गिर गए रहे खटिया पर। अरे स्वामी, गिर गए रहा। राजा हो, तोहइन बिदे इतना मजा आत रहे ना, हम कब्बे से अंदर तोहइन इतना याद करत रहे। अब घरे रहे त तोहइन लग सोए लेत रहे कोपड़ी में, यहीं है तो कुछ होइ नाहीं पावता। त हमें तोहइन बिना ये मन नाहीं लागत, तू चला हमें लियाइ के। चला। चला। और का का कही, पतोह लाते से मारे बा, बताइ देब तो तू बहुत ताना मरबा। चला। चला, मिर्गी उर्गी त ना है ना? चला, चली, आवा।